एने सारे में पियरा इतना रखा बा है, सब का कहती छेड़ी बकोड़ी, सारे नीलिलगा पूरा एकदम। हाँ? चला तीन चार मोरा बनाए दे, बैठे ठंडी में मजा दे जाए। घप्पर घप्पर। अरे सारे, ई का बनत रे? जनता नाहीं का से रहू, ई मोरा हवै। लोढ़ा सार बनवती हो। अरे, तोके कई बार कह दिया, तो पानी में मोती डाल के आवा कर। मोरा कहत बा, लोढ़ा सुनात बा। अच्छा, अच्छा। मोरा है, बैठे बिना, औ अहीं मनई बैठी ना, कौड़ा तापे, ठंडी परत आ। हाँ, हाँ। अरे यार, तू कौने सदी का आदमी है यार? मोहनजोदाड़ो के समय वाला तू, तोहार सोच वाली यार, हम देखत है। अब यही बताओ, क्यों मोरा बैठत है? मोहनजोदाड़ो का है बे? सरऊ का कहा थिन लग गवा बा 2024, समझे? बतावत है। तो यार, 24 से का ले ला देख बा हमका? हाँ। सार पागल भाई, और तहूँ पागल है। का बताई यार, तू यार एकदम आजकल एडवांस जमाना बा। क्या वैसे टूटा भाई बैठे? बता रे, अंडा कौन जमाना चलत बा रे? ये सारी ही बरे का कहीं कान में तेल डाल के आओ। बस है। केरी माई सैया मारा। कहा त टेक्निकल जमाना बा है, हाँ। समझे? हाँ, तो का कहते बे? हम कहत रहे, हाँ, कहू। आजकल मार्केट में नई नई मॉडल के हाँ, ऐसे, माल आई है। ऐसे, अरे यार, ई वाली आई बा। माल? कुर्सी। बता रे, चूड़ी का पहने, छक्का है चूड़ी पहने। अरे सारी। क्यों रे? हम ओका समझाओ तो ये। चूड़ी का कर देने, छक्का छक्का चूड़ी पहने यार। हट साला, हट। अरे यार, ई तोका छक्का बना दिए का? हमका नहीं कहे छक्का। तोका कहे से? हमका कहे थे? अरे बाप रे। हमके का मारा था? अरे छोड़ रे बाप रे। अच्छा, ना, हमका कहे भाई, हमका कहे से। हाँ, चल, हट, हट। अब कहाँ जिन दुन न जाने। यार, चल, अब मोरा बनवाई दे हमके। जानता मोरा का कहतीन? हाँ। उ जाबा कुर्सी लेबा पैसा की, फ्री मोरा बन जा में, बाबू को तकलीफ होता है बैठे में, समझा? यही मारा बनवाते। बाबू निहुर के बैठे ही ना। टूट जाए। टूट जाए। जब चूड़ी क्यों रे? ए, सारे हाथ भी टूटे, चल चली। चला जाए यहाँ से। सारे कुर्सी कहता है उ। अच्छा, कुर्सी? हाँ। अच्छा। एक आ जाने मोरा के मजा। और का ना, ना, हाँ। ना। अरे, हम जा तो से ज्यादा मजा जानी थी। तू पाए रह बिया हम कुर्सी। हाँ, पाए होबे, मोरे पउबे। हाँ? देखा था, फटही गाड़ लेके चला गया, को था, बैठा है बड़का बतावत। अरे सर, कुर्सी वाला जाता, चल, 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 जल्दी थम ले भाई। अरे सारऊ बनरे नाई भगा जात है, तो कुर्सी लेबा, कुर्सी लेबा, बाबूजी घंटा लेबा। बाबू के पैसा पाए हैं, खर्चा करबे करी। सराऊ हरन जा, हियाँ जगह फ्री में काम होता हो, के करी तो के हियाँ जगह पैसा के लेही। Describe these things very well. अरे यार, अरे यार। सारे हमारे। What are you doing, brother? What are you doing? No, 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 no. Here we are discussing some I am not fussing, discussing. No, no, this chair is so much expensive, so much costly. You cannot afford. हम लेंगे, हम लेंगे। You can't afford to it because this chair is so much expensive, bro. अरे, I am not bro, I am not sro. केकर कुर्सी है भाई? हमारा है। बेचे आई है? जी। का हो बे? लेबे? लेक तो चाहत रहा यार। No, no, this chair is very expensive, bro. You can't afford to it. एक मिनट भाई, चुप रहता है यार। How many? वो यार, बस देसी चिड़ैया मराठी बोले। खाए घरे कुछ नहीं है, पैकेट पे बड़े बड़े पैकेट हैं। अरे सरऊ, तू का जनबा, इंग्लिश बोलत हैं, समझे? इंग्लिश नहीं, उर्दू बोलत हैं। पहले तै छोड़, तै कुर्सी लेबे कि नहीं? No, no, brother, I know you are doing boring conversation, even you don't have any rupee. Why are you doing wasting shopkeeper time? Not time is wasting, bro. I want to buy the कुर्सी. No, no, I know very well. Even you don't have any rupee. Not any rupees. My wife is चिल्लाएंगी, I want to chair. No, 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 it is very bad work. It is very bad work. तब कहाँ ले चाहत? सरवा, कुछ पैसा वैसा बात तय तब भैया यार कुछ बतउबा, कितने दान दक्षिणा है, कितने के देबे? ये 450 रुपये का एक पीस है। 850 बतावत हन, के ले? अरे भाई, तो इतना तो कबो मुझे अपने आंगन में न पाए हुई। That's why I am telling to you, can't afford this chair. अरे भाई, बोले This chair is so much costly, 450 rupees. का बे, तै लेबे कि नाही? हम लेबे। No, no, brother, don't touch this chair. Earlier told. का देते तू? अरे यार भाई, चुप रहता भाई, खरीदे देता यार। खरीदे No, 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 you can't afford it. Even you don't have any single rupee in your pocket. का यार, भैंसी का के बीन बजावत भाई लगी पगुरा, ऊ का जाने सार अनपढ़ से उठा साफ आदमी बात है यार। अनपढ़ खानदान हो, समझे? तो का कहे सु इतना देर? आप लोगन का लेना है कि खाली आपस में बातचीत करना? हमको पैसा दीजिए, हम चल जाएं। बता, दमो बतावा यार, तू। अरे यार, ये बतावा, कौनो सौदा लेवे जाए, ढोल बजाए कि आगे पीछे देख के। कि ये ढोल नहीं है बजाने के लिए, ये बैठने के लिए कुर्सी बेच रहे हैं। धर, धर, चूतर बैठ, देख, चूतर बैठ। चूतर बैठ धरे, ई का होता? और का, नुकुरा धई बैठबा काय पर? गोड़ धई बैठा। हाँ, तू भाई जवन धई बैठा। Oh my God. अरे, तोहरे ससुरारी माल ना आई, ऐसे आराम। सही से दमवा बताई दे। 450 रुपए का एक पीस पड़ेगा भाई साहब। 450? हाँ, रोमा कंपनी का हमारा कुर्सी है। अरे, हम कंपनी तरह लोढ़ा कंपनी के बेचत बा। लोढ़ा ना, रोना कंपनी के। अच्छा, रोना। सरऊ कान में जा, मोबिल डाल के आवा पहले तू। Okay, okay, go away. चलो भैया, हम चल रहे हैं, छोड़ो। तब लेबा क्या? Go away, go away. पैसा नहीं लेबे। लेबा या निकालत है, तू देखा देखत है। लेब यार। का लेबा तू? गधा निपोर लेबा? आप लोग ना ले पे हो तो भाई साहब, खाली उसका पैसे उसके पास है, वो लिए, आप लोग खाली। सही कहा था यार तू। ई सार एकदम बस टोवई में टोवई वाला काम करत है, जहाँ जाते हैं। Give me, give me your Google number. I will give my Google through. यार, चिरैया मराठी बोलत बाटे। आप लोगों के पास पैसे है नहीं, खाली कुर्सी लेने लेने को कर रहे हो। बात करत है। देख, हाँ। पैसा देखे, ले। नहीं, उनका तो पूरा खानदान खरीद लेबे, ऐसा बतावत है। ले, पैसा देखे, ले। ओ ब्रो। कौन लिया है बे तैं? नीचे वाला ना। बाबू चुराओ अपने। बाबू नहीं, हमका लागत तावा जरी में सरऊ लग जाए, कदर दिया हम नहीं पूछा था। हाँ। 1800 रुपए का 400। लाई लिए, डाल दिए। तू ऐसे मुड़े खरीदा रहा। पैसा ना देबे, 10 रुपल्ली बाटे। 10 रुपल्ली बाटे, जब ना रही तब का चल देत, बेइज्जती कराई दिया। सरऊ नहीं तो। चुराई लो जी तो। हाँ, मतलब कि घिउ अगर बुझे गरमाइश निकल जात, का जरूरी बा है ओका मेटी फोड़ के निकाल के? पैसा नहीं ना बे। तब काहे तो बात करे, तब काहे करो? डाला अपन फोन नंबर। डाल दो। अपना नंबर डालें। 400, you can pay in the 300. Yeah, but I got a 20% Yeah, yeah. Discount. That person is very agree. I something. I see is a very, very गरमाई person. No, no, this person is very kind, bro. Yeah, yeah. But I want to buy one chair, so something my grandfather is not properly sitting and put in the back side. Yeah, then this you can. This chair is very comfortable. The person is always thinking is a thief, thief person यार। Yeah, this. अरे यार, जा लइके, तोहरे जैसे कुर्सी बहुत देख लेबे। कुर्सी तुम्हरे ऐसे बहुत देखते हैं, लेने वाले कभी नहीं ले पाते। सही बात है। हाँ। बाप रहा अनियारे में बेटवा के नाम पावर हाउस वाली हाल भाई ना हो। तो हाँ, चलो पावर हाउस बा। हमारे पास बाप है, कुर्सी हम दहेज में पाए रहे, समझे? ऐसे जगह बियाह करे ने। जा यार, जा तू लइके जा। हाँ, जा। तोहरे जैसे कुर्सी बहुत लइ लेबे। बहुत लइ लेबे। एक की 200 के लइ नहीं पाओ तो बहुत का घंटा लइ लेबे। हाँ, देखो, ये कुर्सी ले गए, चार कुर्सी ले गए, फिर लेने आए हैं। ए, हगई चौरे कुर्सी लेते हैं। का हुआ?